का हो सांभा? हाँ सरदार। करियवा कहत रहन कि दुई ठो रहन, ई दुसरकवा नहीं देखात है, कहाँ है, कहाँ घुसुरा बा बिली में? अरे कहाँ है रे दुसरका? आ सामने, नाहीं तोहरे यार के, तोहरे दोस्त के खोपड़िया बहे जौन हा फोड़ डाउ, छितराई जाए। आ सामने। सरदार, ठाकुर आवत हा। आवा हो ठाकुर साहेब, आवा। आवा, आवा ठाकुर। जय गुरु आवत है, तोहे हाथ गोड़ सब पूछा है। आवा जा, आवा जा, तोहरे लवंडिन के देखित है। आवा, आवा ठाकुर के फौजी, तुम ही आए थे रामगढ़ की रक्षा करे खातिर, आ? अरे ओ गाँव वाले, तोका सबका बहुत विश्वास रहा रे लवंडिन के ऊपर। अगर तोका सबका गाँव वाले का कोई बचाव सकत है तो केवल गब्बर सिंह। बहुत विश्वास है इनके ऊपर ना। तोहरा सबके सामने आज गब्बर के गोड़े पे गिर के अपने जान के भीख मंगिहैं। सुनत हा फौजी, तोहार मूड़ गब्बर सिंह के गोड़। चलो, पैर पे गिरो। जय, ये कुत्ता के सामने तोहार गोड़े गिरे के जरूरत नहीं ना, नहीं हमार तोहार दोस्ती खतम। सांभा! हाँ सरदार। अरे, ई तो यार का हमरे मरचा डाल दी सखिया में का यार? ला पानी तई तो मुँह धोई। अरे, यह लौंडो यार, गजब यार, खेला करके चला गया। कहाँ गया?